आप सब कैसे हैं? मैं लेके आ गए इंस्टाग्राम फनी वीडियो लेके। आज की वीडियो में बहुत मज़ा होने वाला है भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। चले चलते हैं वीडियो पर, let's go. बस। लंड ना, learn. I learn that everybody should invest in mutual fund. मुट्ठल फंड ना, म्यूचुअल फंड। भोसड़ी की। Mutual fund. Shabnam orgasm. Orgasm ना है, ऑर्गेनाइजिंग। अबे साले। सर जी, ऑर्गेनाइजिंग होत। तब भोसड़ी को पर हमके ज्ञान देता है। सक्सेसफुल। सेक्सफुल ना सारे, सक्सेसफुल। ये साला मुझसे पैसा देके जा। उधारी लिख लीजिए सर। भाग साले, तो ऐसे धंधा मंदा चला, इन लोगों की वजह से घर का खर्च ही नहीं चल रहा है मेरा। प्रणाम सर। प्रणाम, प्रणाम। कैसे घंटा लेते हैं? 200 रुपया। 200। और एक बात, तुम लोगों का शादी हो गया है? नहीं सर, गर्लफ्रेंड है। भाग साला, गर्लफ्रेंड अलाउ नहीं, निकलो यहाँ से। जाने दीजिए सर, स्कूल से भाग के आई। बोले ना, निकलो। ज्यादा ले लीजिए। ठीक है, 400 दो। रुको जरा। रे, पुलिस का रेड पड़ गया रे, भागो रे। पापा, हम ऐसे और हमसे बहुत प्यार करी थे। अगर हमारे ऐसी शादी न हो तो हम अपन जान दे देब। सारे, तोरे पास बा का जोन तैं ऐसी शादी करबी? 50 बीघा जमीन बा। बेटवा, उ तोहरे नामे नाई, हमरे नामे बा। कहाँ गया बे? देखत का लड़े, आओ अपन मम्मी के पैर छू। कौन है रे? पापा ने पैसा दिया, नाच रहे थे। भैया ने अबे साले। लंच दिया, लंच दिया, लंच दिया। भैया ने लंच दिया, खा रहे थे। कौन है? निकल जी मादरचोद हमरे घर से। काहे के मारता है चाचा? घर से बाहरे निकारत बाटे हमका। इनका बिदा हम काव काव ना लिया है, टीवी लिया है, कूलर लिया है, फ्रिज लिया है, यहाँ तक जौन आईफोन चलावते हैं, उ महीं दिए है। का चाचा, तोहार बेटवा इतना कुछ लिया के देस, तबो तू एका घर से बाहर निकालता है? पूछ जी सारे से, कहाँ से लिया है? वाह, क्या मुस्कुराहट। कहाँ से लिया है रे? चोरी कई के। कौन है रे? बस साला मुठल भड़वा, साला पूरा लहार खेत का गन मार के धर दिया साला। मेरे को जाना पड़ेगा। हाँ, नमस्कार सर, नमस्कार। कितना प्राइस है सर? मात्र 200 रुपया। अच्छा। और ऑफर में सर, तेल फ्री। और सर, कंडोम। ए भड़वा साला, कंडोम फंडोम नहीं मिलता रे साला। नाम क्या है तुम्हारा? सर, जॉनी नाम है। जॉनी। इसका नाम क्या है रे? खलीफा सर। खलीफा। समझ रहे हो ना? कोठा पर से लेके आए क्या रे साला? अरे नहीं सर, अभी अभी शादी करके लाए हैं सर। अरे साला, अरे साला, इसको तो एक साल पहले हम ओयो में पेले थे रे। भाग भोसड़ी का मुठल साला। अब प्रणाम सर। प्रणाम। कितना प्राइस है सर? मात्र 300 रुपया। सर, अंदर में गद्दा लगा हुआ है? एकदम लगा हुआ है। अच्छा। ठीक है सर, पैसा पकड़िए तो। चलो बेबी। रे, रे, रुको, नाम क्या है रे? सर, जॉनी नाम है सर। जॉनी, इसका नाम क्या है रे? खलीफा सर। खलीफा, शकल दिखाओ। अरे सर, जाने दीजिए सर, अर्जेंट है सर। शकल दिखा जल्दी। बेबी, शकल दिखा दो बेबी। अरे साला, तुम्हारा पत्नी है रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कितना हुआ भैया? टाइम कितना हुआ? 1 घंटा 10 मिनट। 500 रुपए दे। साइन कर। चलो बेबी। नेक्स्ट। हे प्रभु, हे प्रभु। बेटा, खेत खाली है का? दादाजी, आप भी? हाँ, हाँ। इस उम्र में? बेटा, उम्र में मत जाओ, अंदर में जवानी है, जवानी, और हौसला भी बुलंद। ठीक है, थोड़ा खेत बचा के। ओके बेटा, happy Valentine day. Happy Valentine day. कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। रूपा, रूपा, नमस्ते फूफा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नमस्ते सर। अरे मुठल के लिए जगह नहीं, 30 फरवरी के बाद आना। मेरी भी जीएफ बन गई है सर, मुठल थोड़ी रहे हैं। अरे हाँ, देख के तो मुठल ही लग रहा है। लगने से क्या होगा? बेबी। बोले ना, फिर भी जगह नहीं है। देखो बेबी, दे दो इसे। चलो आओ बेबी, चलो। अरे ढेर ही जगह है रे। अरे मुट्ठे सब निकलो बाहर। ये क्या है? अरे बाबा। हे प्रभु। ले केला। रात भर पेला। तै दहिजरा के, तेरी मैया के, क्या बोला रे? अरे दादी, मैं बोला था मुझे एक दर्जन केला दे दो। तो ये पेला पेला क्या बोल रहा था? अरे पेला मतलब खाने के लिए बोल रहा था। हाँ, तो ऐसा बोलना। दादी, किसका केला बेच रही हो? तेरे बाप का खंबा, तेरे बाप का केला बेच रही हूँ, खाएगा? ये क्या फालतू बात कर रही हैं दादी? फालतू बात नहीं, सही बात बोली हमेशा। दादी! हाँ, क्या है रे? अगर आप इसके बाप का केला बेच रही है तो मूतता कैसे होगा? तै मादर पागल हो गया का? अरे दादी, इनको छोड़ो, चलो केला दिखाओ। हाँ, चल बैठ, दिखाती हूँ। हाँ, चल बता, कहाँ केला दिखाऊं? कहाँ कहाँ का रखी है? अरे, सब जगह का रखी हूँ, इंडिया, इंग्लैंड, अफ्रीका, तुझे कहाँ का चाहिए? मुझे तो रसिया का केला चाहिए। अरे, वहाँ का माल नहीं रखती हूँ। पर वो क्यों? क्योंकि वहाँ का माल बहुत महंगा है। वैसे दादी, इस समय दही नहीं बेच रही हो क्या? अरे, वो इस समय दूध नहीं निकाल पा रही हूँ। हाँ, तो खाया पिया करो, निकलने लगेगा। सही बात है। तेरी तो दहिजरों के, गाय का दूध नहीं निकाल पा रही हूँ। दादी, एक ठो खा के चेक कर लूँ। छोड़ हरामखोर, 20 लात मुंह में मारूंगी, फ्री का खाने का सोच। अरे जानेमन, इतनी रात को कहाँ चली? छोड़, छोड़, भाई, मेरे को नहीं करना, भाई, हमको नहीं करना। अरे भाई, भाई, क्या कर दिया? वाह, बहुत बढ़िया। साला, तुम लोग को शर्म नहीं आ रही? एक लड़की के चक्कर में तुम लोग आपस के भाईचारे में लड़ाई कर रहा है। साला, अगर तुमको कल कुछ हो गया ना, तो ये लड़की तुमको सबसे पहले छोड़ के भागेगी। और ये भाई लोग, हम ही लोग तुमको कल काम आएगा, समझा? चलो अभी सब लोग घर पे, बहुत रात हो गया है। का हुआ भाई, नहीं मिल रहा है क्या? जा रिया जा, तू एक लड़के का प्यार कभी नहीं समझ सकती। एक लड़का लड़की के प्यार में अपनी जान भी दे देता है। आकाश, तुम क्या जानो, लड़की भी प्यार में दे देती हैं।